हाँ बहिनी, हाँ, हाँ, आज होए तो जाए के देखि आवा ना मेला। अच्छा, न जाबू तो ठीक बा, जाए दे, जिन जा, का जाबू। मेला मूली सही नाय होत, कुल लुहाड़ाबाजी होत है। मैं बड़ा लड़किया वड़किया पैसा कूदत। निकालो तो हो। केथा बिन तोहे पैसा चाहे? कितना तो पैसा चाहे? कहे मैं, का नाम से, पैसा निकाल दे, जा। तू कैसे इतना पहले गोराई गया, ई बतावा हमें। काहे, तू ही गोर हो जाना तू का? कैसे तू इतना गोर हो गया? चमड़िया उचरवा ली है का कतौ? तू ही तो आइडिया दे रहा हूँ, कहा तो हम रोज 2000 खर्चा के फेशियल कराए थे, आज हम हो गए 10,000 दे करवाए। हला ला, तू गया 2000 फेशियल कराई आया? 2000? तोहार 2000 के होत होया, हमार 10,000 के होआ है। ला रे मोरे माई, घरे क उर्दी पूरा जंगले में नावत ह तू। तोहे के कहे सो ऐसे ही रहा, बल्कि ठीक रहा। तू रोज कहत रहू करिया है, करिया है, तोहरे देखी देखा मोके हमके बहुत सुन ले सारे ताना माना। तो पहले ही निक लागत रहा, केहू तोहे नजर तो ना लगावत। अब कहाँ तू पैसवा केथा बिन चाहे तोहे? तो पैसवा कहे निकाल, ससुरारी जाए, सढ़ुआइन साथे मेले देखे। वाह, हरी मुरी माई रे। बहिनी के संगे रुकत रुकत बोलाएब का हमार बहिनिया? अरे बुलाया ना, वो फोन करे, कहे जी जाओ, चलो मेला हम देख के रुका, नहीं राण के फोन मत बताई लगावा, चलाओ, बोले जा पैसा रुका निकाल दे। पहले तू। कहो कुकुरियऊ, हमका कहता हूँ मेला देखे ना जब जीजा के बोलाए कि मेला देखे बिदा सजी हऊ है, बहिनी के घर बर्बाद करत हऊ, आउब तो झोटा उपार के लतियाउब तो है। ए त बतौते नाई है नदी के गाड़ू तो हूँ, बहिनी के संगे चाल चलत हूँ, हमें कहता हूँ दीदी मेला देखे ना जाबे, फूक देब त बरह जाबू। जवन घर उजारत हऊ, ढेर जीजा जूजी वाली भई होवत बतावा। डाइन नहीं त हमें कहत हिन मेला देखे ना जाबे, झूठ बोलत हिन। ढेर जीजा के संग घुमवासी बहिन, तोहे जाए के नाइन एकदम। और तू इतना दिन करवा चौथ है, दिवाली आए, कुल बीत गवा, नाय फेशियल कराया, सड़ुआइनी के संगे मेला देखे बिदा 10,000 के जगह खर्चा कइया। सड़ुआइनी खातिर नाय कराया तू। और तू के कवन जरूरत है तोहे गोर होई के धान काटे बिना तोहे 10,000 दे होत, पूरा मजूरी होई गए होते, तब तो नाय निकला। और फेस गया खाली तू क्रीम लगवाई आया 10,000 का। क्रीम ना, पता नहीं, दो तीन क्रीम लगाए, फिर रगड़े से एक चमड़ा उचारे से तब गोर भए। सारे दिन बिदा खाली चमकत है, फिर वह बानर अस चमगादड़ अस होबा तू। देखा, अब तरह गलीमत रहा ना, अब और भालू अस हो जाबा। अब हे ही कपड़वा और मुँह फरका ही न नजर आए। अरे, उ तो बोले, अब ऐसे रहबा तू, कैसे का तू सारे दिन खाली रहबा? 4 दिन के चांदनी फिर नैहरिये पाक होए, देखत रहे नदी गाड़ू नहीं तो गन 10,000 वहाँ चलते ही कौने जगह तू फेशियल कराई बता, हमें लियाई चला, के तोसे 10,000 लाई लेस, तोहे बानर बनाई देहेस। मतलब तू हर हफ्ता 2-2 हजार खर्चा लगावत रहे का अपने में? हम झूठे तोसे कहत रहे, 500 लगावत रहे, 2000 के। हमसे कहत रहे 2000 रुपया फेशियल होत हमार। तो उहे बचाए बचाए धरे रहे, झुमका बनवाए है। 2000 तोसे लेई, 1500 बचाए बचाए झुमका बनवाए देहे। एका कहत हन मेहरारू हो तू, गया 10,000 लुटाए चला आया। हमें का पता? सड़ुआइनी बिदा। हम गए तोहार 2000 खोत, हमहू अपन 10,000 कराए चला आए, गोर होई गए। तू नदिग्याड़ू ना, तोहार का बताई हम, तोसे बियाह कई के हमार जिंदगी एकदम नास होइ गई बाटे। चला नास रह दे, तो हमें पैसा दम जाए। आवा आग दे देबो, पैसा ना आग दे देबा हम, हाँ तोहे। मुँह में ना दे, बर जाबा। अरे तोहे जाए के ना सड़ुआइन गए, अब हाँ ना हो मारी थे तोहू के। यार इंतजार करत हो, इंतजार करत होए। हमें तो ना कबो मेला दिखाई दी है, तब तो तोहार जर जात हमका बिदा। तू तो खुदे मेला लगावत हो, मेला का देखबू तू? हम के तक मेला लगाई जब देखा तब झगड़े फाने रहत हो। हाँ, तब इहे मेला देखा, इही देखा ना का जाबा। अब हाँ कबहूँ कह देब समोसा छोला रची ले आवा, तोहार जर जाए, पैसे ही ना रहे। ई तोहार मेला देखे लेखे त हम तो रोज थक गए, समझू? हाँ, सड़ुआइनी के भत गन, बाप रे बाप, 10,000 फेशियल ही कराई आन। ओनहु जवन ढेर बौरान है ना, रुके पापा से फोन करके ना, ओनहु बियाह के खेदवाई, ढेर जवानी मन करे आग लाग बा। हाँ, तो एक बजे तेजे है तू। तेज ना पापा के लगे फोन लगा देबू। अपन घर बर्बाद करब। एक बात तुम्हें बता दियो, ओके कुछ मत कहो हमरे सड़ुआइन के, समझू? कुल कहबई, ओनही जाए के इही होती ना, माँ झोटा उपाय, ओनहु कुछ तो ढेर बोल बना, अब आ ही लतियावे लागे। हाँ, एक बजे तेजे हो लतियावे लगे। हमें कहबू सही लेबे, लेकिन ओके कुछ मत कहो, समझू? 3 साल, ना कहब? 3 साल में जब बेचारी बोलाए से, वो बेचारी जैसे मैं जीजू कहत है, वैसे हमरे लंका में आग लग जात है। अरे तब हाँ तोहरे लंका में ही हम आग लगाई देब, कुल सोलह जाए, समझा, कंडी धइ देब वही पे। हाँ, नदी गाड़ू नहीं त सड़ुआइन वाला बहन। कहा ही लागत ले चली तोहर बियाहवे कराई दी क्या हुई से? जब आए ही नागिन अस बैठे न समझ में आए। तो खाली देखइन में ठीक लागत है। केतनो बैठे लेकिन तोहसे बढ़िया नागन ना होए ना, जैसे तू भाई हो, जब देखा तब डसे हमरे में गलीमत बबे, तू कहाँ जानत हबे, 2 दिन त मिला है ओसी। आई 10-15 दिन का महीना हमरे के नहीं, जब जिंदगी भर तोहसे बिताए ना त समझ में आए। लागे टाइम जब लपेटे ना तो समझ में आए तोहई। तो वैसे बड़ी आज महकत ना सड़ुआइन। जब देखा कतहूँ जाए लागा, आवे लागा, तबे झगड़ा, तबे झगड़ा करे लागत हो। तो तू का करी, झगड़ा ना करी, 10,000 फेशियल करउबा, चुप रहब का? नाही तो तू हर हफ्ता 2000 करात हो तब नाही। हाँ, देखा तू हमार ढेर मूड़ जिन सनकावा, नहीं तो तोहू के मारब, ओनहू के मारब। तोरे के ना औकात भर में मरबू तू? हाँ, मारब ना, ढेर बोला जिन, नहीं मार गिराए देब वहाँ। नौटंकी कर, तो पैसा देबू ना तू के? ना देबे, एको रुपया ना देबे। ना देबू तोरो बंद हो जाए तब। काऊ बंद हो? जा बंद कइ दे, हम काम भरे के धइ ले हर महीना ले ले तू हिसाब कइके ना। हाँ, धइ ले है हम, जा। अघाई जाबो। ठीक बा, जा। जो लटकाए हो झुमका, लटकाए लो फिर। हाँ, लटकाए लेब, जा। ना देबू पैसा तू ना? नाही, एको रुपया ना देब। अरे कहते देखा सड़ुआइन मेला देखा, समझ ना पात हो तू। हमरे ऊपर का बीता तो तू समझत ह, सड़ुआइनी के मेला देखावे जाबा, हमका कबो मेला देखाए है? मेला देख, तू मेला देखे ला हो, देखाबो करबू। दिमाग का पैसा देबू ना तू ना? हम एकदम न देब। अब कहाँ सजा है तू? हम जाब सड़ुआइन मेला देखे, आओ कहाँ देख सजा है? ना देबू पैसा जाते कर्जा ले तो जाब, लेकिन तू का रोक लेबू का हमें? वाह, बहुत बढ़िया। बिचाए जाबा गुरु ऐसे तू। बेचाए जा, हम बेचाए जा, तू बची रह, बेचाए जा। जा नदिगाड़ू, वहीं से उबा ना, तोहई ही तलाकौ दे देबै। जवन सड़ुआइन, सड़ुआइन वाला है, भगवती के लूटू मारे हन जिंदगी हमार। ओनहू के ना फूक दे। चला तू, हमहू पीछे पीछे आवत ही।